लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चलो। लेकिन एक सेकंड, ये क्या है? ठीक है। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। ये क्या है? अरे मोरी मैया हो मैया, हमरे दुअरवा कवन टोटका कइ के गई रड़वा बेटखइवा। हाँ, इनका नाम तो किरौना पड़े। अरे भैया, हे देखा, हे हमरे दुअरवा टोटका कइ के पता न कौन कसवतिया गा बाटइ। अच्छा। अरे मोरे माई, पैर धइ दिए का भौजी यहीं पे? अरे मोरे मैया, हमार मुड़वा त भैंस घूमे लाग भैया। सजमा होत पता न का होइ जाई हमरे घरवा में। ये कवन केहस के तोहार हित दुश्मन बा गउँवा में? जवन हमरे घरे कइले बा, ओकर सात पीढ़ी ऊपर ही जाए। सत्यानाश होइ जाए। सत्यानाश होइ जाए। हाँ, भगवान आवे ओके ललाते लेके चला जाए। हचकत खटिया ओकर जाए। हाँ, खटिया धइ ले त कभऊ उठाई ना। उठाई ना। हाँ, भौजी सुंदरता बतावा कइ दे, हमें लगत भौजी ने तोरे ब्यूटिशियन पे कइ दे, तोरे चेहरवा मोहरवा देख के कइ दे, जौने झुराई के लकड़ी होइ जा। हाँ भैया, सही कहत है। आजकल के जमाने में ना केहू केहू के नगद खात पहिनत नाहीं देख सकत। देखा, हमरे घर दुआर मिला रहा है सवतियन के। अरे, बर्दाश्त नाहीं होत बा हमार फैशन। तो फेंक दे भौजी। अब भैया, फेंक दे, ले जा। मतलब तोहे पीरा नाहीं ने? तू मनसेधू है, ज्यादातर मेहररुआ के ऊपर जात है टोटका टमार।